अपने देश के संविधान के बनाए रहन हो? गुरुजी, हमार धान के लगाए रहन, और चना लगाए रही, बंदना लगाए रही। धान के नहीं कहत ही, संविधान कहत बाटे। कसम उत्तर नहीं याद होता है? हाँ गुरुजी, सब याद बा। चला ठीक है भाई, सुनते हैं। हाँ गुरुजी। हिल जाए गुरुजी। हिलिया बा, हिलिया बा। इतना हिला आउट है, हिलिया। का लिया है? हम आ लिया गुरुजी। माल नहीं, का हाल या का दही? ठीक है गुरुजी। हाँ, कैसे पैदल है आज? अरे, का बताई, पापा हमरे चला गए नाना खियाँ। अच्छा। तो गड़िया लेके चला गए हैं, तो पैदल ही आवत है। चला ठीक है, हाजिरी बोलत जा, हाँ? मुत्तर पांडे। अही गुरुजी। का बा ही? गुरुजी, ये सिखावत है। प्रेजेंट बोला करा। हाँ गुरुजी, कल से कहा। ठीक है। पुष्पलता। Present sir. का प्रेग्नेंट? प्रेजेंट बोला करा। अरे गुरुजी, आपस बताए ना भाई, प्रेग्नेंट। हाँ, प्रेग्नेंट नहीं कहे, प्रेजेंट कहे। अच्छा। का यार, तार तो कोई कैसे नमूना रख दिया तोर घर वाले? अरे, का बताई गुरुजी, हमरे जौन दादा रहेन हैं, हाँ। वो सब पहिले रांटिंग मूड में रहेन हैं। हाँ। उन्हीं सब रख देहेन हैं। चला ठीक है, हिंदी हिंदी आवत है? हाँ गुरुजी, कबो अन्नवासी पुन्नवासी आ गया था। इंग्लिश? इंग्लिश तो सर चखना हो गुरुजी ना, बहुत मजा आवत है। चखना का बा है? इनका गुरुजी देख ला, हंसत का करता है? बहुत मारब भाई। हाँ, चला। I am to going बाहर गुरुजी। का करे? गुरुजी, तहीं तो इंग्लिश ही आवत है ना। अच्छा, चला ठीक है, पूछा था यहाँ। अकबर के जन्म कब भा? ये गुरुजी, 9 महीने बाद। No, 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 no. का बा, 9 महीने बाद? तू मौजूद रहे का जो बता, बता, 9 महीने बाद, 10 महीने बाद नहीं भरा ने? हाँ गुरुजी, मानी ले, 10 महीने बाद मानी ले। हाँ, तोका याद आए हो? हाँ गुरुजी। कब भरा बतावा? 1526 ईस्वी में। ए, आवत तो बात कुछ नहीं, 1542 में भरा नहीं। अच्छा गुरुजी। हाँ, चला ठीक है। मान ला 1542 है। हाँ, उहे गुरुजी, उहे भर दे। उहे भर दे, भर दे, भर दे गुरुजी। चला भर देता है। अच्छा बतावा, बाबर और इब्राहिम के लड़ाई कब भराई? उहे गुरुजी, उनके सबके मेहरारू खाना वाना बनाई के 12-1 बजे तक का बनाई के, उहे खाना वाना पहुँचावे गए रहा, ये तो घर ही होई, खा पी के तगड़ा होई के। खाना का, का करिए हुआ? अरे गुरुजी, तबे तो सकतिया है, तबे तो फाइटिंग, फाइटिंग होए। गुरुजी, हमका याद बा, याद बा, हमका गुरुजी याद बा। बतावा। 1526 ईस्वी में जौन आश्रमों लड़ाइया भरान है। देख ले का यार? ना है गुरुजी, हम तो इहाँ बैठा है। ए, तू जने कुछ न कर पउबा यार, पढ़ा लिखा के नाही, दिन भर हुआ रंगबे बच जाएगी बगिया में। यार, तो ओइ दिन कुछ न कर पउबा यार हम ओइ दिन गए रहे थे मछली मारते नरवा में। हाँ, उनका बता, बता, तू का करत रहा? हम तो गुरुजी एक खेत के बड़े सौरी पकड़ रहे थे। चला, गदिलवा कहाँ लिया के आई गया हो? तार कपिया उपिया कहाँ बा? गुरुजी बहुत अर्जेंट में रहे ना, गए रहे हुआँ जौन खेतवा बा ना, धनवा उचारते रहे, सबेरे सबेरे भाग गए हैं हम। चला अच्छा, अपने देश के संविधान के बनाए रहन हो? गुरुजी हमार धान के लगाए रहन, चना लगाए रही, बंदना लगाए रही, रूमा लगाए रही, सूमा लगाए रही। धान के नहीं कहत ही, संविधान कहत बाटे। अच्छा गुरुजी, इनका गुरुजी देख ला हंसत हैं। हंसे ना की। पूछ ले। भीमराव अम्बेडकर। भीमराव अम्बेडकर, अंडोडकर नहीं। अच्छा गुरुजी। हाँ। गुरुजी। ते बताए का रे? ना है गुरुजी, हम यही कनवल है ना, कुछ लाग रहन, उहे पोछत रही। चला ठीक है। मुत्तन पाड़े नाम के रख दी यार। अरे यार, जौन बाबा के बाबा, बाबा के बाबा है ना, वो नहीं रखे नहीं। खटिया मूतत रहे बड़े लागत है। ना है गुरुजी। ताए हेमलता के नाम के रख दी यार। अरे गुरुजी। लड़की के नाम। पहले हम गुरुजी जानता है, इससे बहुत दूर रहे हैं। का रे? हमका सब पूरा गंगना मयात वयात रहे हैं। हाँ। ये खातिर हमार ऐसे नाम रख रहे हैं गुरुजी। बतावा यार, इतना बेकार नाम है हेमलता। का करी गुरुजी? का करबे? जो रखा दे हैं दादा, अरे नुहत रखा रहे कि अब बदल ले हम अपने, अपने। बदल सकत है अभी, आधार कार्ड चेंज करवा ले। आधार कार्ड कैसे चेंज हो जाए गुरुजी? दुकनिया वाला देख के भाग जात ही रानीगंज में। पढ़ा वढ़ा लिखा यार, तई कुछ तू गुरुजी, कैसे तोहार बरवा डढ़िया उढ़िया रखवाया, कैसे कटवाया यहाँ? डढ़िया तो छिलवा लेन, लेकिन बरवा तई यार बड़ा बड़ा। अच्छा गुरुजी। पढ़ा यार तू सुने तई मैं। ठीक है। घूमा था जौन बगिया, मछरी मारे चला जाता, भैंस चरावे चला जाता ना, 3 बजे उठ के सवेरे पढ़ा करा। गुरुजी ना, आज 3 बजे सो के ना, 3 बजे उठ के हम स्कूलिए भागे आ रहे। 3 बजे कौन स्कूल खुला रहा? अरे गुरुजी, चला, ता तक छुट्टी, आ जा, हटा घरे चला। ठीक है गुरुजी। जाए गदेलो तो एक दिन लिए के ओकर बिहान से। ए गुरुजी, रोवत रहनी। चलो। चला, जा, हटा। कितबिया मार ले जा, कल होमवर्क कैले हमार पूरा ले। हाँ गुरुजी, देख लो, होमवर्क पूरा करे कहा था। हाँ, होमवर्क तू कही गया, जा निकला। जा तू बाबू, जा।